बस मूली कहाँ जावा, हाँ? हम जाई? हाँ? तू परदेस जाए क्यों लगे? लास्ट पैसे ले ले, ठीक है ना? बड़ा ही तो अगर से फंसा अरे, ए भौजी, अरे। ए भगवती गाड़ू, हम साड़ी ले भेजे रहे, साड़ी लेके आए ना है अब तक। करने का करते ने ना, वही मर जाते, हमें छुट्टी मिल जाते, सारा टेंशन दूर हो जात, मर जाते तो। वही के बाद हमें जाए का ब्यूटी पार्लर में, तो भाव नदी गाड़ू ना आवत है जल्दी से। आज हमें इनका बताए थे, इतना लापरवाह हो गया है करेठू। अरे, अरे, मार। अरे, कहाँ चली गऊ? अरे, हमार श्रीदेवी। अरे, ए माधुरी दीक्षित, करिश्मा कपूर। ले। अरे, आरती उतारी नदी गाड़ू। अरे? कौन सी काम मंगाए है, का लेके आए हैं तू? का लाई यही, जौन कहे रहे, उहे लाई यही, है अम्मा? देखत ही, ई साड़ी वाड़ी नहीं लागत बा। तब का हुआ है? देखी तब बताई। देखू ना आए महारानी, तू तो हरबल ई तो पैजामा कुर्ता लाए है, तू साड़ी लाई है का? अपना खातिर तो पहिने खातिर। अरे, काहे मारत हू? काहे मारत हू? पैजामा कुर्ता हम पहिना? अरे, हमका लागत है, उ जवन खरीदे के रहे, एक मिले और ले आ जाओ, ओका बदल के ओका ले चला आए। तारा के फुटी नहीं ना ले देख पाया हो भी। देखे था मगर अब बदल कैसे के हमरे समझे में ना आई है। तोरा ऐसा समझे में नहीं आया है, तब रहवा अपने रंग में। काहे मारा तहु? ये तोहका ना गंगा माई अबे खाई ना पोर देती, तोहका बहिन मर जाता तब एमुर लखा। हाँ। एमुर लखा तो हाथ से मन पर रुका तोहका। का भा? कवन गलती होई के कवन काम तोहार ना कइ पाए? हाँ? साड़ी लेके आया? सड़िया आए, लाए देबै सड़िया, तू तो परेशान हो सड़िए, सड़िए। अरे दिने रतिये तो करत ही कि जवन कहत हो तवन करत ही। हियां, हियां ना रह, चला जा परदेस कमाई आवा। हाँ? हम ना जाबै। हम काम काहे ना जावा, काहे ना जावा? हम काम हम कबो करे ना है ना, हम काम हम ना कर पाऊ। अरे तू तो मारत हो। हाँ? घूम पउबा? का? गली, गली अरे राम हो। जवन कहा तू तवन करी थे, तू तो बेफालतू परेशान हो, हमका मारत रहा तू। तहार आरती उचार मार ना खटकस मूली ना जवन ना। तू साड़ी, साड़ी मंगाए रहे ना, ओका लेके आया, झुलनी पहिन ना जा घूमा। काम करे कहा तो कुल करत है, जब ना हमारे दिमाग पूर्वत का चला करी? जा तू परदेस ही। हम ना जा पाऊ। कैसे ना जाबा? कैसे? हाँ, हम ना जा पाऊ। कैसे ना जाबा? अरे मारत रहा तू बेफालतू। तू परदेस जा, जा, जल्दी झोला उठावा। जा, जा ना पाऊ। हम जाब ना। अरे बाबूजी। अरे, झोला उठा, जल्दी झोला अरे उठा। बाबूजी। अरे बाबूजी। अरे, अच्छा काहे मारत बाटू? अरे भैया, काहे मारत बाटू? तू हो गया, इतना भाई ने तू ऑपरेशन में डेली देखत रहा। अरे बाबूजी, अरे बाबूजी, हम तहार नहीं। अरे, ला, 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 ला। अरे आशीर्वाद। ए भौजी, आशीर्वाद ले चाहते, काहे तू कोई मारे हो? अरे भाई, एक मरतू तो मरतू, ओ आवारा हाँ। जाई हम उलट जाई। हाँ? तू परदेस जाए क्यों लड़ाई कर रही? हाँ? परदेस हम जाए बोल पाऊ ना। अरे बोल तू तो। ए भौजी, रुक जा। अरे भैया, आज तो भाई बात अरे, मारा भौजी। हम जाते खाना बनाइ देबे। अरे तो मार जाबे सारे। अरे जा रे यार, अरे गरमा लिया। का हुआ? का हुआ? का गरमा रही, का गरमा रही? हाँ? अरे इतना बिगड़ गई है यार, तो तू काबू में नहीं आवत यार। अरे तू तो आज एकदम सोचे काली होई यार, का बताई? अरे जहाँ देख परदेस चला जाना जल्दी से। हम का बोल पाऊ ना? झोला उला उठा निकल ना जल्दी से यहाँ से। अब हम कमाई कब उनका ना आने के कहाँ जा भाई? अभी, अभी जा कमा जल्दी। कमाबा, तबे तोहका, तबे तोहका। हमरे हियाँ बियाह परा बाटे, सब सहेली पहिन पहिन जइहें। एकम बुद्धि भतारे का लावे नाई जातन, जवन मंगावा ओकर उल्टे कह के आवत है। मंगावा काव लेके ही काव है। आज चलते बोलाए थी, फिर मंगाए थी, एक देखी लावत हन कि नाही। ए हो, हियाँ आवा। आउ, आई भाई, फिर मारबू। आवा, अब ना मारब। हाँ? कौनो बात यह का? हमका बुलावत बा। का हुआ है? एके, एके ना आवा। क्यों रे? बैठा। अरे, भाई, रानी गोड़न साहब। पायल नाय है, इने नाय है, चूड़ी नाय है, और हार नाय है, एका सब बाला वाला सब तू चाही जहाँ से लाइक दा। अरे तो जब बाहर न जाबा तो। बहुत पैसा होइ जाए। कहाँ पाओगे इतना पैसा हम? अरे तू काने के बाला 17-18 हजार का तो वही आए, हार मंगावत हूँ, चूड़ी मंगावत हूँ, कुछ सोने का कहाँ से लइ आए के देबे हम तोका? लाए के दा तू चाहे जहाँ से, न लाइबा फिर मारब। जाई फिर? जा। लइके लौटे नाहीं थिया आया होया जिन। ना पाऊ तब? ना पाऊबा त इधर मुँह जिन देखाया दोबारा, ना तबे ना फिर दिमाग खराब होता है, फिर उठाओ गुदावा। अच्छा, अच्छा, जाते, जाते। हंस दे, हमार रानी, हंस दे जाई। जात है गिराही। अब जाते। भैया का बताई, भाड़ा वाड़ा मिलते नाहीं बा। चले नौछा बिछाई भैया, आराम कर ले कुछ दूरिया पे, बन लाखों कई दे। हाँ, चले आराम कर ले। मेहरारू फरमाइश बाटे, चल भाई लंबरदार से मांगब। तुम्हारे यार भैया। कहाँ जात है सज ओज के भैया? भैया, हाँ, जात ही रचे लम्बरदार से मिले। अच्छा, लम्बरदार से? हाँ। कुछ काम रहता? हाँ? कुछ काम रहता? काम रहा, आपसी बात है, अब का बताई? बड़ा सेंट उंट मारे यहाँ। सेंट? हाँ? सेंट उंट तो नाहीं मारे ही भैया। महकत बा यार। अरे कौन सेंट बताई, अब जौन है। अभी जा कमा जल्दी, कमा बस, तबे तो। अरे, दही तेरी, दही तेरी, दही तेरी पाए। अच्छा, अच्छा, चला फिर। सेंट कौनो नाहीं मारे। नाहीं, महकत बताई का है? महकत है? हाँ। लागत ही कौनो टट्टी उट्टी करे होई, यह टट्टी करे। हाँ, कौनो मैं जान सेंट खाई के कोल्ला कई देहे बा, इहे महकत बा। हाँ, हाँ, भैया। हाँ। भैया, चला, चल, ठीक बा? हाँ, हाँ, सब ठीक है भैया। ठीक है भैया। दुइ ठे नौकर रखे हैं, एकर दुनो कौनो पता नाहीं न कहाँ। आशीषवा, कहाँ मर जात है तू? अरे बाबू साहेब, अरे। अरे इतनी तेज जिन आवा कि फाट पड़ा बाबू साहेब को पड़ा। अरे बाबू साहेब गोबर फेंकत रहे, का करिए? गोबर फेंकत रहे। चलो बैठे, पकड़े दो। हाँ। अरे तो कहाँ का? अरे बाबू साहेब। अरे महादेव ना, ये सारे कहाँ मर गया थे तू धान? और बाबू साहेब। सब ठीक है। ई बतावा, हाँ, बाबू साहेब। इतना सारे काम परा बाटे, तू लोग सारे कहाँ काम करत हा, हाँ? पियाज लगावत रहा थोड़। पियाज लगावे के रहा है, तो हियाँ हमरे लगे ए, बाबू साहेब, हाँ। झूठ बोलत रहन। अरे, गरहन अपने मेहरारू गोड़ दबावत रहन। क्यों रे? सही है, झूठ ना बोले तो। उनकर गोड़ दबाव ज्यादा जरूरी बा, हमार पकड़ो क्रियात बा, हाँ? हाँ, बाबू साहेब। ठीक है, ठीक है। ए बाबू साहेब। हाँ, क्या? हमको थोड़ा तो पैसा चाहत रहा, आ सड़ुआइन हमार पहली बार आवत हमरे घर। अरे सरवा, तोधन का बताई, इतना काम पड़ा बा, ये पैसा आवा गवन ना कहूँ से, तोधन पैसों के पीछे जियरा पड़ गया है हमरे। आ तोसे बताई देत ही, तू काम ढंग से करा करा। ठीक है बाबू साहब। कहूँ कहूँ हुआ, कतौ घूमबे बे, कतौ हुआ घूमबे, हाँ? बाबू साहब, इतना दिन से आप एक करत है। देख, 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 कहाँ फोन आवत बा, देख, हाँ, देख। सड़ुआइन। हाँ, हाँ, जा उधर बात। अच्छा। मर्दान पाला के। खुश रहा, खुश रहा। और बताइए, कैसा आया? अरे, वैसे जरूरत पड़ गई है, आई गए। हाँ। हाँ। जरूरत पड़ गई? हाँ। अरे, कौने कथा बताया भाई, ये बताओ, हम कुछ बतौबे तबे त जानब। लम्बरदार, हमका थोड़ा पैसे की जरूरत है। इहे पैसे वाली तो बात फंसल। बात है, अब फरमाइश कई दिन में कि हमरे नैहरे बियाह पड़ा बाटे। आ हमका हार चाही। मेहरारू तोरे बात है ने, कौनो बात नहीं है। मेहरारू वाली बात है, हम पैसे पूरा दे दिए। दुइयो दिन न बीते, तीसरे दिन पैसे अरे, ओकर बात ना है ने, राजू, तू जा, तोहरे घरे पैसे भेजवावत है आशीष से। अच्छा। हाँ। लइके पहुँच जाए। हाँ। हाँ। भैया, हाँ। रचे हाली करे भैया। नहीं तो हमरे मेहरारू नैहरे बियाह अरे, हमने क्या होता है? हाँ? आ, तई जितना रुपये देबे, नहीं कि देहे, तई अपने सढ़ुआनी के चक्कर में खर्चा जिन कई देहे। अरे बाबू साहब। बताई देत ही। अच्छा बाबू साहब, ठीक है। आगे के देबा, पीछे के देबा? ई कैसे आगे के पीछे के? मतलब अरे, जब बीत जाए, तब देबे, नहीं, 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 तुरंत, तुरंत भेजवावत है। एकरे बाद तुरंत आशीष ले जाके पैसे देता है। हाँ, अब बाबू साहब, ना दे। यहाँ आवा, सुना, यहाँ आवा। अरे, टेंशन नहीं ला, बाबू साहब हमका पैसा देही। हाँ। हम लेके आवत ही तोहरे घरे। हाँ। अगर कहबा तोहरे मेहरारू खातिर देब, नहीं तोहरे हाथ में देबे, कमीशन काट के। नहीं, हम इनके देब। अरे, समझावे के रहे। का तू समझावे? पहले अपन घर देख लेते, पहले अपन घर देख ले। तू अपन देख ले। हम तो अपन देखेंगे। का लड़ाई करता है गया तू सब, हाँ? अरे बाबू साहब, देखा था, हमरे मेहरारू पीछे पड़ गए हैं ने। ओ, बड़ी निकट कर मेहरारू गई बे। हाँ, नहीं तो हाँ, निक बा। लागत तो कमउन करत रहा होगा। नहीं, नहीं, बाबू साहब। तू ही काम करत होगा। और जब दोनों जने इकट्ठा हो जाबे, रे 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 तेरी चलत। ए बाबू साहब, पैसा जाए दे जाए। हाँ। हाँ। पैसा? हाँ। पैसे चल हवेली पे देते, ओकर ले जाके दे। अच्छा, ठीक है बाबू साहब, चला। चल। चल, चल, चल हवेली पे लेके आवत है पैसे, और ओकर ले जाके दे आए, और एक महादेव ने ना दे। ई साला देखत है जब चुगली चुगली, झगड़ा झगड़ा लड़ा। बाबू साहब, वो दे दिए थे मेहरारू के घरे अपने। चल, चल ही। इतना देर होई गवा, अब ले काहे ना आए? तो बताओ ना, कैसे होए नहीं है, हमरे बरात परी है, आप क्या है? ए, का कहा थे, कन्नी कहाँ चला गए हैं, अबे तक आए ना। नदीगाड़ू भेजे, कहे जा जल्दी आवा। एक खेल के भाई है, उन्हों नदीगाड़ू कन्नी के हाथ जात रहत हैं, उन्हों पता नहीं लागत, ऐसे उन्हों नफरंग है, आवारा लड़के ऐसे उन्हों। चली देखी कहाँ बाई। तो का और कौनो काम ना है, ये सुनत रहा था हरदम ऐसा। का भौजी? एक ही तार भाई ऐसे तू घूमत लफंगा करत रहा था, ऐसा ना हो, तू हियां बैठ के गाना सुनत है। अरे का बा? भेजे का जा पायल लावा, चूड़ी लावा, हार लावा और मास्टर लावा, बाला लावा, हमरे नैहर में बारात परी है, उनके से समझिन में नहीं आवत है। कौन है हमरे अंदर कमी? जैसा तू वहाँ अधिकार वैसे बात भाई देखी है। ना बुला के ले आवा। बैठी है यहाँ। तो का करी? पैसा मिल गया है, वो लम्बरदार का जो नौकर है, वो ले पैसा आवत है, जानता हूँ। हाँ, अब थोड़ी देर आई जाए, और ओकर बाद तू रच तैयार वैयार हो जाए। अब अरे नैहरे, नैहरे कहाँ के रहू है? अब ना तैयार हो पाओ तो जा, चली जा, तैयार हो जाए। तब ले हमरा चाहे खेत में जाता ही, तुरंत जा, आओ, हाँ? जा, जा। तैयार भाई रहू। हाँ, जा। ना तो तू तो वहीं कहबे यान करबू इमली। अब मैं कोल्टा दाई मरबू। हाँ, जा। जा, जा, काकी। अरे झरेलाल, ए झरेलाल, कहाँ गए झरेलाल? काम से गए हैं। अच्छा, हमको बाबू साहब भेजे हैं। अच्छा, अच्छा, बैठा, बैठा, बैठा। अच्छा, अच्छा, अच्छा। अच्छा, तू उनकर मेहरारू हो का? हाँ। अच्छा, तबे चमकत ये हुए एकदम। हियाँ आओ, हियाँ आओ। देखा, पैसा कौड़ी बा, जानता हूँ तोहार, वो झरेलाल का है ना, 1 लाख रुपये बाबू साहब भिजवाए हैं, कमीशन काट के। लेकिन हम कमीशन काटब ना, कहा जब तोका देखे के बाद हमार अच्छो मन ना है कमीशन काटे के। पैसा ले लिया, 1 लाख रुपया। सुना, अब ओकरे बाद सुना, तोहार जब दिल कहे तू चुकाऊ या चाहे जिन चुकाऊ, हम झरेलाल से पैसे ले लेब, ठीक है ना? और अरे खेतवा में चली आवा करा रच के, घूमे टहरे, घूमे टहरे। जात है कि बकवास करबा? अरे जात है। जा जल्दी। जात है, ए भौजी, जात है। अरे भौजी लागत, भौजी का कहबे? हाँ, जात है कि नहीं? अच्छा, अच्छा, जात है। तू तो गरमात ही है। अच्छा ठीक है भौजी, बाय। बाय, चलते। जा। अच्छा, चल, श्योर, टाटा। अच्छा भौजी, नमस्ते। एक तो बरधा हवा है ने, ऐसे बरधा मनैया हुआ है। गलती गाड़े ना आई जाते ने, परेशान करे खातिर। किसान भागिन जाए, हमारा कंड कट जाए, हम कमाए मायने पाओ। तो परदेस काहे ना गया, जब कमाए ना पाऊ? तो कमाए ना, तो कर ले, पूर्ति तो कीन। अब तो तू पैसो पाई लो, तोहार बीत हुआ, चली हुआ हो, हैं? तारा चाहे हम नाटक बना, तू नाटक ना दिखाई सकतू। नहीं, जहस लाई। तो ऐसे ना करी, उन्हन मांगे आई हैं, पेट पिराई बहाना बनाई दे, भाई मरत ही, मर गए, तोहरा से नखरा दिखाई दो। हम जब जल झूठे मर गया भाई, उन्हन ही लौट जाई हैं देखे बाद। एकत कह सकत हूँ? चला ठीक है। चल। बाऊ के आवत है। अरे वो तो भाई कर्जवा वाला है। ये सहाय ने हम तक थक तरह लुकाई जाता है। बताई दो कि जो वो बाटे ना आए। जा। ठीक है? 6 महीना हो गया। कहो बतावा, ये जो झरेलाल है ना, पैसे लेके ले गए, अब देख ना चुकावत है ना, अब मालिक हमको तो गल जावत है। अगर पैसा न लइयोगे तो हमार तोहार पगार नहीं देखा, आ कैसे देखा, 6 महीना हो गया, अब पैसा निकाले के बाटे। हाँ, आज चाहे जवन हो जाए। चाहे जवन हो मार जाए। के चमड़ा नहीं। हाँ, तुरंत। का हो? क्यों ना आई बे? का भाऊजी? अरे कहाँ पठे तू झरेलाल के? बजारे गा हाँ। टाप बा भाई, जब पहली बार पैसे दे आए रहे ना, हम तो हाथ पकड़ ले रहे। लेकिन भाई साहब, एकदम धीरे। 1500। कहाँ गया? कौनो नहीं है। ए भौजी, सही बोलती है ना तू? तो का झूठ बोले का? हमार झूठ बोले का आदत नहीं है। बताई नहीं, बैठा घरे ला लाई है भाई। हाँ, बैठत जाए तो हम मेहरारू यही ना मैं छाप लेंगे तो का। तेनन सारे जात नाई है ना, हगी देबे बहे, इन्हन जाइए न तब ले। हाँ। यही बैठा रहा, आई ही तब ही से ले जाए हमसे कल। अरे, अरे बाबूजी, आवा चली। जब झरेललवा मिले ना, वहीं से वसूला जाए। ये तो हमारे तार मलिको सार भाई को, हाँ, अबे गए बोले भाई, कहे खाली हाथ आई। आज एक टाइम खाना नवा मिले। अरे नवा मिले नहीं। चला संतोष कीन जाए, का कहिए। चला, आवा, चला। लड़के के मार। आ गए, अरे गए कि ना रे? गए ना, गाड़ू निकला तो बाहर वाले निकला बाहर। अरे हमार तो कुल पिराई ले यार, काटा निकरा। कर्जा ले लिए बा, चार गाड़ी हो गया, अपना, अपना नहीं। तोहरन बारे तो ले जाए, काम अपना बारे में ले जाए, महल बनवाई ली। तो परदेस भेजत रहे, काहे ना गया? परदेस? अब जवन बताओ ताई वही करा। इतनी बेर समाज निहुरे निहुरे कुल पिराई ले आए। मरी जाता हुई तेरे तब सही। हाँ, अब तो भाई तोहार काम निकरिन क्या है? अब तो कहबे करबू। अब एक दाएं भाई फिर आई है सारे उन्हन मांगे। औतन ना तो होगा पकड़ के ले जातन मार मुड़ डौतन। हाँ, हाँ, मार डालेंगे भाई, मार जा डालेंगे। भाग जाइए से। अब तो झमका उमका पहिरे लेनी है, का मतलब वही है। अरे, छोड़ के जाए के ना। अरे, का हुआ भौजी, का हुआ, काहे रोवत बाटू? तू ही सबे हमरे मन से दुख मारे, तू ही सबे फंसाओ। अरे, अरे, के मार? अरे, हम सब तो कर्जा ले आए बाटी, ये बाबू साहब आए हैं। ए, अरे मोरे भाई, ये का बा? ए, सुनो, तू बाबू साहब को लगे रहा, हम तो भैया। अरे भौजी भाई, ये का बा? ए, का हो गया? ए, का हो गया? ए भौजी रे, पर सुन ला। पूरा 1 लाख रुपये डूब जाए तो अरे, 1 लाख रुपये रहे हमरे साहब के भौजी। अबे, जोड़े कहाँ, कैसे होए? अबे, हमसे वसूली हो। ए, भैया, झरेलाल। ए, सुन। ये मारे हैं और बहुत ए। अरे, भौजी, अरे, भौजी, हम का काहे मारत बाटू? तोहे तो मारे हैं। अरे, हम कब मारे हैं? अबे, ये मारे हैं, तू ही सब अरे, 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 भाई, कुछ नहीं करे, का कहा के ना, हमार पूरा डूब जाए 1 लाख। ए, भाई, झरेलाल, पैसो दे दो। कहाँ से चुकाऊं भैया? अरे ले आवत है भैया झरेलाल। अरे भैया, जब हमारे भाई, बड़के भैया मर गया तब तो कटो होता है। अरे वो दिन कहा हा, का कहा थे तोरे, मैं से झापा मार दे गोली, अब जब भी पुलिस बुलाई है तो अगर से फंसा अरे भौजी, अरे भौजी, इसका है कहा था? और का बुलाओ अरे हमको सब पुलिस बुलाओ, अब तुरंत के साथ जेल जा जाबा। अब हम तो भाई फंसे वाला काम नहीं। ए बाबू साहब, हियाँ आवा। जा रहे हैं, तो ए बाबू साहब, अरे फंसाए दे, फंसाए दे। वो कहा तू देखा था, ओकरे में सोचे हमें तू ही मारे बाबू साहब। काहे के मतलब 1-1.5 लाख रुपये गए। अरे आज के बाद केहू कर्जा न दिया जाए। अरे बाबू साहब, भागे है ना, फंसाए दे। हाँ। ऐसे ही कुकुर ज्यादा जहाँ देखा वही पैसे मांगत रही, पैसे कमी कुल तोहरे कमी है। आज तू एक दिन देखाए रहो, तू कर्जा काहे मांगे के होते? तब भेजत रहा, कमाई काहे नहीं गया है? कमाई न, जाए ना सके का? जाए के कमाई, ये सब कमाई से घोसत है। अपने ही भौजी से पूछा, हार चाही, झमका चाही, इनका लग जाए कुल दे। अरे चल भरी हम। तू न दे, का दूसरा के दे का, गाँव वाले दे ही। अरे बियाह कइ लाई है का, उसन तू आरती ओकर उतरबे का, झुमका उमका न ले। अच्छा सुनो, ले यार, पता लागे, जौन घूमत है ना,